ए अम्मा। अरे भैया, तू तैयार होत हो, कॉलेज से वहीं गऊ नहीं का? अम्मा हो, हम कहा था ये चार ठे गोरुआ बा, देख लेबू तू? नाही, हम गोरुआ न देख पावे है। देखा तो गोड़े हाथे डोलाते नाही है, तो गोरुआ कैसे हम देख लेबे भैया? तो ताहर गोरू चउआ के नाते हम नैहरे न जाई। अरे नैहरे जब आए हो तो 1 घंटा चली गई हो तू। जब जानत हऊ हमरे अब जांगर पड़ू नाही है। 1 घंटा कैसे जाबे? काल तिलक है, अबे परव बियाह है, तो हम 1 घंटा बिन जाए के वहीं करब काऊ हम? अरे तो वह काल अउते लिया के चला जाते, जब बच्ची जानते हो नाही हैं घरा। काल ओल हम ना जानित, हम जिम्मेदारी नाही लिए है। अब हम कहे रहे उनका जवन हो गई, देवरऊ के तो कहत हन कि भौजी हमरे पास टाइम नाही ना। अरे उनके फलानी बेटउआ के, वो कहत हन हमरे पास टाइम, हमार माई बीमार है, हम जाते ही दवाई के लिए आई के। अब 3-4 दिन के समय लागे, हम जाब, अब चाहे तू कही पावा चाहे जिन कही पावा। देखा भैया, हम तो कब जावे जिन करा तो, काहे से हम जाबे करबै, हम कैसे जाई, हमरे नाहीं समझ में आवत। तू गोरू बछरू देखा, हम जाब। देखा, तू जाबू नहीं है, जब देखा तब लुगरी उठाए रहा तू नहीं जाए। उनके सबके हिम्मत हो लिया जे ना। हिम्मत के का, जाए तो बताई तो हमरे बेइज्जती होए ना, या नहीं आवत है। आने वाली बात नहीं ना, भाई हमार कहत हन का आइब हम लियाई चलब, जब कहा तब आई। अब तो रही तोहरे गोरुआ वाली बात, तो कैसे हम जाई? ए, तोहार जाए खो जा, तू काहे ना? हम कहि दा जाई, तू गउँवा में धीरे धीरे डोल कहि दा, केहू जने खाली होई, हमें पहुँचाई दे। अरे भाई, तोहार भैया होतन तब से के खाली बई हैं पहुँचा, हम केहू न कहा जा, हमर डोला हमसे डोला ऐसा न जानत हऊ भैया, हमार अक्सरुआ मनई हन, चच्चर चच्चर ठी लड़कियाँ हन, अब कैसे छोड़ के आवे हमें लियाई जाए बिना? अरे चच्चर लड़कियाँ तो फाने हन, बियाह फाने हन, तिलक फाने हन, तो उनके और क्यों आवार नाई ने? आवार के नाई मतलब बाटे, अब हम भाई अकेले ही भाई रहेन, अब खाली नाई हन, अब बहिन है, अब न जाब तो भैया वही भौजैयन ताना मारी ना कि मौके के दिन नाई आइन हम, और फिर का करे आइन? वैसे जान तू भौजाई हमार देख हमें जरत रहथिन, भाई खुश रही, तो भाई खुश रहे कब तक जाओ, खनवा बने गई वाली भौजाई रहथिन। तो इतना तो काहे भौजाई तोरे पास जरत बाटे काहे है? यही के नाते जरत हिन कि तू जवन हऊ, जब मौका पड़त है तब अउतू नाई, और वैसे जब न मौका रहे तू अउबू, और तोहा से उहई नेत बा, कतौ कहबू गोरू देखा, कतौ कहबू हम बीमार है, तोहा से दवाई पानी में परेशान रही और भैंसी गोरू परेशान रही। नैहरे हम न जाई? नैहरे जाए तो का बेच बिकिन दे है तू, हाँ। बेच दे भाई, बेचत त है, बेचे देत हऊ। बेटवा से फोन लगाई देबू, भैया तोहार मेहरारू जंगर चोट्टिन बाटे, जात बा नैहरे जवन हऊ, तो बेटवा तोहार जर जइहीं। कैसे जाई नैहरे? का बेटवा जे जइहाँ? हम कुछ जानित नहीं, हम गोरू बछरू देखब ना, हम जाब, हमें पहुँचवावा केहू से। देखा भैया, हम पहुँचवाब ना, उनके आओ को लिया जाए तो लिया जाए। 10 दिन रहा होत, ये बतिया बोली होतू ना, तो औतन लिया जाते हैं। अब उनके दुआरे रिश्तेदार आवत है ना, वो कैसे आवे हमें आने? अरे तो जौन जौन चच्चा उच्चा के बेटवा उन्होंने पठाई दे, आवा लिया जाई है। तो चच्चा के बेटवा पठाई दे, तोहरा तो आरी बगले खोही, तोहर लगा सगा कहीं तो पहुँचाई दे ना। हमें लगे सगे के बा, जात हम गाँव देश में जावे नहीं करत, हमें लगे सगे जे बा, दूर जब दूर छोड़ बा। देब ना तो बहुत भारी पड़ जाए, तो वहीं यहू समझ लू। अब जब से बियाहे सुतरी है, यही घरे के जिम्मेदारी सौंप दे हऊ। यही घरे के करे, न नैहरे बियाहे में पहुँच पाई, न बहिनियों पहुँच पाई, कतौ ना जाई पाई। तो गोड़ हाथ पिरात बा, जब डोल नाई पावत है, तो सौंप न दे, तो हमार बिगड़े, तोहार बिगड़े है। बिगड़े तो बिगड़े तो का करी, एकर न तेरे नैहर छोड़ दे। तब जा तू कहें, जा, जा रहा दे। हम कहत रहे कि एक गोरू रखे, एक गोरू रखे होतू ना, हम केहू कारी पड़ोस के कह दे, केहू भैया बहिनी के हमार भैंस गोरू देख लेतेन। लेकिन तू राख ले आओ, गाय ते रखे हईन, दू ठे बछवा रख ले हईन, उन्हन पता नहीं कौने डारे जाई। बछवा का दूध दे का रखे हईन। अरे ना दूध दे तो कम से कम यह गोबर तो दे। उहे जंगरे हमई खटावा, देश के मेहरारू हईन, गाँव भर के मेहरारू रिश्तेदार जा, बहिनी हम गैस से खाना बनाई, हम वही चूल्हा में फुकनी फूकी फुकनी लइके। अरे दे ऐसन हो, बहुत तोहाँ ये फुकनी ना जरूरत बा, मंगाई ले न तहूँ गैस ये। मंगाई के ले, जब मंगावे देबू तब ना, बेटवा के कमाई ताई ताई धरत है, उ बैंक तोहार गढ़ुआत बाटे, ओके ओमन भरात बा, त कहाँ से मंगाई ले गैस? बेफालतू जिन जैसे तू हऊ, वैसे तोहार बेटवा हम एकदम अघाई गए, एकदम तंग आई गई। तो जानो दूसरे के बेटवा के लग जा, वही हो का? हमरे नैहरे बियाह हवै, तिलक बा ना, हमरे कॉलेज टेंशन बा। तो तू अगर हमहू होई त जाइत ना, गोड़ उठाई उठाई नाचित। तो जा तू काहे नाचा? बड़ा गोड़ उठा के नाचे के मन भवा, तो जा तू को नाचा। नाचे के तो मन बटबै की है। तब जा ना। अम्मा, हम सही कहते, हमें बहुत तकलीफ बा, हम पहुँच नहीं पावत है, बताई देत है। बोलाई ले, फोन के बोलाई ले, चली जा। बोलावे का, बोलाए, अब कैसे बताई, माई मन नहीं कह दी। का, बोलावे, बोलाए ले, बताए ना, अकेले ही हैं। अगर ए अम्मा, अगर हम तिलक में न पहुँच पाए, अगर तू हमें केहू से न छोड़ो, अगर ए अम्मा, हम तिलक में न पहुँच पाए, तो तोहार बिटिया आज के बाद नैहरे ना आए। अरे माँ बिटिया, हम पठाऊ तो माँ बिटिया है ना। अब तोरा नाई है, केहू अनवान नाई है, गोड़ उठाए हो जाई, अरे जाई। तो हमहू केहू बिटिया है, हम ना जाई सकित नइहरे। अरे तो माई के पठाई देना, माई का जामे लिया जाए, बेटवा पठाई दे। माई हमार लियाई के आई, तोहरे के नइहर तो हमार माइयो आई, लेकिन तोहरे के नइहर ना इतना पतोहन के नाई किहे हैं। जब कतौ जाई आवे के रहत पतोह नइहरे बहिनी औरे ना, गाय गोरू जितना ना कुल खियाए लेथिन, पतोह उनकर ओइसे भले न करवावे न करें, लेकिन कतौ आवे जाए के रहत, हमार माई कहे, "जा बहिनी, जा, भाई के बियाह हवे।" अरे, तो हम ऐसे कहत है, "जा बहिनी, जा," मौत बोलत है, जा। हाँ, तो अपन खियावा ना, हमार माई जिम्मेदारी लेत है कि बिटिया जा, हम, बहिनी जा, जा, हम गोरू बछड़ू खियाए ले, तू लेत हऊ जिम्मेदारी। अरे। चट चट खाली बरधा बांध लिए हऊ। अरे, तो जा, कुछ जा, जिम्मेदारी कर ले है। अरे, 2 दिन नहा ना, खाई हम ना। कुछ ना जाने, तू हमें अलग कइ दे बस, तू जा चाहे जेकरे में रहा, हमरे लगे जिन रहा। अच्छा, ई मतलब बा कि तोहां इहे नइहरे ओहर गोरू बछरू, एहर तू है, दुनो जनी लजलुजहई है, केका केका सम्हारब हम? अरे हम लजलुजहा, हमार गोड़वा ना खावे, तब लजलुजहा है ना। गोड़वा खूब काम देत है, तू जंगल चट्टी ना हो, सोचत हो कि ऐसे करई लगबई त पतोहिया वैसे ताने, त एमन पतोहिया नाई है। अगर आज गोरू बछरू सम्हारे रहबू ना, त हमहू तोहार समझब। अगर हम नइहरे न गए, हमें बहुत तकलीफ बा। इतना ताना जिन मारा, तोहां जाए खुद जा नइहरे। इतना ताना माना जिन मारा करा। काहे ना मारब? तोहार बिटिया है, खुश रहबू, वही बिटिया त हमहू केहू कमहू जा, हमरो महतारी खुश होए। आजकल भाई भौजाई केकर होत हैं? इतना हल्ला जिन करा, तोहां रोके का एको दिन, हाँ? काहे ना रोकू है? एको दिन कहे तू जिन जा, जा तू कहे जा। ताना त फट्टे से मार दू बहिनी, काले सजी है, अबे तक तू गऊ नाई। ताना त मार दू। ऐ सजत कालेज बाटू है, अटैची पेटी सही तैयार कर बाटू है। कि हम जाब, हमार लड़किया जइहे, इहाँ तक हमार भाई कह देन हमके, "भैया, हमरे पास पैसा कौड़ी नाई ना, जानत हा, तहार जीजा बम्बई हन, कैसी मांगी?" भैया हमार कहन, "बहिनी, आओ, जितना खर्चा रहे, हम संभाल लेबै।" इतना हमार भाई कह देस, तबो तू जवन हो गई नाई। ना पता तू झूठ बोला तो सच हो, तोहार भाई इतना कुल देवे लगते ना, वो आए होते 1 घंटा में आके लिया चला गया। हेलो, हाँ भैया, कहत है ना, ला, ला, मला बतियाई ला। का बतलाई? हाँ भाई, मोबाइल ये छुड़िया। का भा भैया? ए बहिनी, एनहु से नहीं कह दे, बड़ी बेइज्जती होई कि नइहरवा कौनो इज्जत ना बाटे। कैसन भाई, आवत नहीं है का? ई कौन भाई है भैया, तू नहीं अउआ है? दा, अच्छा रहा है, तू बतिया, रहा है, दे, देत है। हाँ भैया। अच्छा, आवत है तो? भाई हन, कहत हन, हमरे पास टाइम नाई बाटे। का बताई? का बड़बड़ात हऊ? अम्मा हो, हम जात हई, हम बस से चली जाब, जानू, हम बस से चली जाब। अब लड़कवन देखे रहू, गोरुआ देखे रहू। अरे, अपना तो के बोला, वो तो हमसे कहना कि हम अउबे न करब। हमसे तो कहे ना। बस से जाए के। तू समझिन नाई पाऊ, इतना दिमाग होते तो का कर तू, तू समझिन नाई पाऊ। हम समझित मोबाइल तो तू का लेके लाग बतलाए। लेकिन आज के बाद तोहरे बेटवा के लगे फोन ना करब, मांगे 10,000 रुपये के नइहरे तिलक बर अच्छा बाटे, पैसा दा, कहतन मेरे पास पैसा नाई। 10,000 रुपये तिलके में कहाँ लागे तोहार? तू तिलक हाँ, तो इहे बेटउआ भर भर तू खराबे की है, जवन तोहार भसवा बोलिए रहत ना, उहे तोहरे बेटउआ को रहत है। तो हमरे के तिलकवा रहत ना, 10,000 रुपया के लगाए से, तो तू 10,000 रुपया वहाँ लगा नहीं, तू लगाऊ। अरे नइहरे वाले काहे के लगाई ही? तो तू काहे लग जाबू है? अरे तब दुलहिन बलहिन आए, ओके कुछ चीन्ह उन्ह देब कि न देबै? तो दुलहिन तो उनके तिलक आज हम दिए रहा, बिहान हमरो में दई है। अरे रहे देवे के, उनके हइये न दइहन काम में। हम जाब, हम कुछ जानित नहीं, अब आपन कुल देखू ताकू। हम जात है, आपन कपड़ा उपड़ा पैकिंग करब, काले तिलक है, संझई जाब, सब देखत होए कि छोटकी बिटिया आई ना, आई ना, बिना हमरे गए उनका घर ही न भरे। अरे तो जा तू काहे ना, तो उनका घर ना भरे, तो पूछत हइये ना, ना जाबो। कैसे नाहीं पूछत है, ऐसे न जिन कहा कर, नाहीं पूछत। जाए को जा, चाहे जिन जा। अरे मोर माई हो। और जौन पैसा धरे होवा, निकाल के धई दे, हम आवत है, मैं दे दू। बताई, बतावा, अब वो सब कहत हन, हम अउबे न लिया जाए, बिना अउबे न कर पाए। अब बूढ़ा से इतना बड़ाई लेत है, हमरे नैहरे वाले ऐसन है, ऐसन है, अब बहुत मानत है, अगर जाब कुछ न पाई बिदैया, तबो हमार बेइज्जती होए। लेकिन भैया भतीज हन, केतनो न दें, लेकिन दुआरे पहुँचब बहुत जरूरी बाटे। नहीं त कुल से मुश्किल, जैसे आज बूढ़ा हमार ताना मारत हैं, ऐसे भौजाइयन कही, जब बहिनी मौका के दिन रहा ना ये आऊ, अब का ये आऊ है? ऐसे जाए जा, जब तक महतारी ना तो जहइन के पड़े। और भाई हमार तो ऐसन है ना, भाई तो हमार बहुत नीक हन, लेकिन अब भाई अब मौका दिन बाटे। आजकल ना भौजाइयन, भाइयो गलती नाहीं ने, लेकिन भौजाइये जवन है, ओन्ने भैयवन के भर देथिन। अरे भैया, अही यही देवे के पड़े, हाउ देवे के पड़े। भैया बेचारन कमात हैं, दिमाग घूम जाता। भौजइयन सही रही ना, तो भैयवन अपने आप सही रही। ई तो हर घरे काम है भाई, लेकिन ओकर मौका के दिन बा, हम जाबे करब, चलते हम तैयार हो जाब।